एक चीज हम अपने उत्तर प्रदेश में देखी थे, जेकरे घर मा खायु क न रही, कौनो खान बाप महतारी उनका पढ़े का अगर भेज दिहिन शहर मा, जैसे लखनऊ वखनऊ बा, भेज दिहिन अगर पढ़े के ताईं, तो घर मा चाहे गाँव मा है, गोबर उठावत रहें, दिन भर गन्ना छोलत रहें, घास ढोवत रहें, लेकिन शहर जाए के उनका बड़ी बड़ी बोल बोले लगिहैं, "मैं तो ऐसा करती हूँ, मैं तो कभी धूप में निकलती ही नहीं हूँ, मेरे को धूप लग जाती है, हमारे घर में इतने नौकर हैं", फलाना धमाका, देश भरे क बकवास करिहैं। लागत है जैसे कि वह दुनिया में नाय रहतिन, ऊपर रहतिन, इंद्र के परी हुवैं। अब भैया, अगर वह देहात में आए गइन, शहर से पढ़ के देहात में अगर आए गइन, तो उनके राव रंग ना मिले। कहिहैं, "मम्मा, मैं ये खाना कैसे खा सकती हूँ? बड़ा ऑयली है ये, इससे मेरा डाइजेशन ख़राब हो जाएगा, मैं धूप में नहीं निकलूँगी", फला, फला, फला। अतने में उनके दादी बोल परिहैं, "भौजी नहीं के, अबही देहात में रहू तो दियस भरे के घास छोलत रहू दिन भर बैठ के, और साल भर एक शहर चली गई तो दियस भरे के नखड़ावत बा तोहरे। चल के खा जौन सबई खात बा।"